सर, नमस्कार। नमस्कार। का बात है, बताओ। हाँ, हमार गाड़ी चोरी होइ गई है। गाड़ी? हाँ। कौन गाड़ी रही? मोटरसाइकिल। ठीक है। जाना था? हाँ। हमार नाम इंस्पेक्टर त्रिपाठी। हाँ। मारी के फेंक के मारी ला लाठी। बुझ गइला? बुझली, बुझली। का नाम बा? नाम बा आपका इंस्पेक्टर त्रिपाठी, फेंक के मारे ला लाठी। हाँ, बुझा गइल। चला, तोहार FIR लिख ले। हाँ, चला, लिख लिया। कौने सन के गाड़ी रहल? 2022 के। 2022 के? हाँ, ये नई गाड़ी है, चलल ना है। ठीक बा। हम बहुत ईमानदार इंस्पेक्टर हैं। हाँ, सर। अरे, हम जब गली में कुत्तिया भूकेला, हाँ। हम गली छोड़ देला। और सुना, हाँ। जब हमें गुस्सा आ जाला, हाँ। तो हम साला लात से पापड़ तोड़ देला। हाँ। साहब, इतना ताकतवर हो? हाँ। अच्छा साहब। अगर तोहरा के ना विश्वास पड़े, हाँ। तो कहूँ बफर सिस्टम लाग रहे, हाँ। तो देखा कैसे पापड़ तोड़ी ले। हाँ। हाँ, साहब। हाँ। और साहब, और बहुत अरे, ताकतवर। बहुत ताकतवर है हम। हाँ। पंचमवा जहाँ देखी, वो पेट में पेशाब कर ले। हाँ, कुकुर देख के भागे। अरे कुकुर, हाँ। कुकुर तो देखी ला, अगर बड़ा कुकुर देख लेला, हाँ। तो हम निहुरे निहुरे भाग जाए। अरे, बहुत बढ़िया है। अरे बाप, पीटत पीटत करिहा पिराए लाग दादा। घर में मराई, बाहरे मराई। निकल सारे, का काटी रे? घर घर आए, कहिए कराहे में डाल दिया है। और वो रतिया में नहीं कितना तेल खर्चा था, भगवान का करता है। समझ में नहीं आवे, कहाँ लगावत है। का पीछे पीछे गाय फाट गए, करिहा टूट गए। तो जाई दर्जी बुला ले बाबू। का करे रे? कहा तो गांठ फाट गई पीछे। ससुर हो तो पीछे पीछे थक गए ना, तो उसका कहावत हुआ है, गांठ तो फाटी गए, तो खेत में मराई कि यहाँ बाहरे मराई? ये तो कोई नहीं, पटक के भाई। उठ जा, भाग, भाग, भाग। चलो, जाओ, ट्रैक्टर बना लाओ और एक दमाओ। और ना मेहरारू का पिटावे। जाओ, जाओ, भागो, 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 भागो। तो पैसा हमरे पास आए बाबू, हम कहाँ दे तो ससुर आज चाहते रहे हो? चल भर के आयो है, कमाई ना लेके आयो है, का लेके आयो? हम ही पैसा दी, खेत में कहाँ से आई ये पैसा? कहाँ लाई पैसा? जाए थे तब पर ट्रैक्टर बुला के लाई थे। जाओ। गैया जे कोई गाड़ी से जा, पैदल नहीं जा। इधर चलो, गाड़ी फाटत, ले जाओ बाहर। अरे जा, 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 जल्दी जा, जा। जा, उठाओ गाड़ी, जल्दी उठाओ, उठाओ, उठाओ। जल्दी से बाहर लेके आओ, जो कहूँ ही चल रहा है उनको। तो हम जाइए, मार, मार के हड़ताल, रखिए, घर रखिए। और गाड़ी चलाओ, झट के बैठे, डर चला जाए। भैया जय राम, जय राम, जय राम, जय राम। का हाल चाल है? बस भैया बढ़िया है। का तो यार, कहाँ जाते? अरे जा रहन भैया चौराहा खुआ, लेकिन वो अब जाब नाई, तू मिल गयो, तुम्हें सब थोड़े काम रहा। काम? हाँ, ये हमार गड़िया बेचवा देते भैया। गड़िया बेचवा? हाँ। ओ भाई, बस देखे दाखे तो ठीक ठाक लागत बा। अरे गड़िया में कोई दिक्कत नाई है भैया। हाँ, ठीक है लागत बा। हाँ। कितना दाम लेबो? अब 50,000 चल पाए जब दे दे। 50,000 से नाहीं पइबो। हाँ। अगर बेचवाए तो 5,000 रुपया लिया, और वो दाम एकर 20,000 रुपया ज्यादा नाहीं पइबो। अरे तो भैया, और कुछ देवाई दो, 5,000 आप का और देवाई दी यार, जब ग्राहक है वही मेरे, जब गड़िए जो नहीं कंडीशन में बाय, पुरान गाड़ी है। 2,000 देवाई दो अब भैया। एको रुपया नहीं बढ़ाए पाई, अब ग्राहक से चल थई काऊ मिलवाई दी लाई के, और गाड़ी तोहार बेचवाई दी, आज तुरंत बेचवाई दी। एको 2,000 नहीं हो, बेसी नहीं, वहाँ बेसी नहीं बढ़ी, 5,000 हम तो लेबे करब वहाँ से, एका जाने वाला, तब तो बेचवाई। ठीक बा, जा भैया, अब जब वेतन बात बा तो 20,000 पे दे दी। तो ठीक है, तो हाँ। कहाँ मिलबो बताओ? अगले घुमनिया मिलब। चलो ठीक है, तब जा। हेलो, अरे सार, तुमसे कह रहे हैं, एक ठो गाड़ी हमें खरीदवा दियो ना। आज भाई इतना दिन हो गया तो अभी गड़ियन बताओ। बे मर्दे, दिमाग खराब करत हो। बताओ कहूँ गड़िया यार। अरे एकदम से लड़चटाई फार्म भरे हो, कोनो थैली धई के घूमित बा, ताड़ी तहत तजबीजी तहत। अरे पंचम भैया, हाँ? अरे तू यार गड़िया हेरत रहे हो, गड़िया तो हम फिटिया दे बाटी। फिटिया दे हो? हाँ, हाँ। ठीक, ठीक। और बताइए। मने गड़िया सुन्नर बा? अरे, सुन्नर? हाँ। अरे, कोनो मेहरारू थोड़ी हो, गाड़ी हो यार। नहीं, देखे के बाद नियत खराब हो जाए, ऐसन गाड़ी चाहिए। जा नास में, वहाँ कौन नियत खराब हो जाए? बात ई बा, गाड़ी बहुत चमचमात बा। अच्छा। और ओका जोत के देखबो। हाँ, अब मजा आ जाई, कसम से बताई थे, इतना बढ़िया दाम में बिटिया जी आई कि अब का बताई। मने लिए लायक बा? लिए लायक। पूरा लियो। आधा चलो, चली। चलो, चलो, दिखाई दी। कई तरह चौरा हो जाए, सब अरे, दमवा वहाँ कितना दिया करी? अरे, दाम 20,000 रुपया है ओकर, हम तय कर दिए भाई। 20,000। हाँ, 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 आइए, आइए, आइए। हाँ, भैया। हाँ, भैया, बढ़िया तो ठीक बा यार। ठीक है ना? गड़िया कगजा? गड़िया कगजा का बोलते, हमरे नाव बा, धरा धरे है भैया। तोहरा ही नाव बा, हम कैसे मानी? तोहरा दादा के नाव ना होए। दादा हमरे मर गया है। दादा तोहरे मर गया? हाँ, तो हमरे नाव बा गड़िया। अच्छा। हाँ। का कहा? ले ले। ले लो, का करबो, जब इतना सस्ता हाथ से निकल जाई गाड़ी तो ठीक नाहीं बा। वो ठीक है। तो देखो, गन के दियो ना, गाड़ी लेके भागो यहाँ से। और कागजा हम लाइ दे देब आपका। कागजा कब देबो? अब सुबेरवा हम भेजाए देब, चाहे लाइ दे देब। ठीक है, ठीक है। अरे भैया, 20,000 बा। ना, ठीक बा, ठीक बा। रुको, रुको भैया, रुको, रुको। का भैया? अरे यार, गाड़ी वाड़ी खरीदवा जन, कुछ देबो लेबो कि वैसे जौन है यार, कमीशन वमीशन कुछ दे दो भैया। चाय पानी पियाए दे भैया। बस चाय पानी में का होता है? हाँ। अरे कम से कम 5,000 तो दे दो मैं। अरे मर्द, तो गाड़ी हमार महंग पड़ जाई। अरे का महंग पड़ जाई, 25,000 तो पड़ी। अरे व्यवहार में भैया कमीशन लेबो। अरे यार, अब फिर वो हम कमो है करी था यार, जब ये लियो दियो। यार मर्द, 5,000 तो मार भाई। अरे तब जौन हो तौन दियो। हेलो, 500 धइ लो। लो, 500 धइ लो। चलो, व्यवहार एक रहो, 500 सही सारे। अच्छा भाई। हाँ। हाँ, चलो, हम थोड़ा लोग क्या है, 5 बजे। ठीक है, ठीक। हाँ, जा। कमीशनवा पहिले तो नाई काढ़ लिहे रहा, अब मांगे से ही है, पैसा निकल के साथ। हाँ? सब देखी थे। ए भाई, पैसवा 20,000वा देवा। ए, अरे यार, रुपवा देबो 5,000वा, तो ऐसे जौन है, गणित गणत आओ। अरे भैया, हम तो जानी चला गए। चला कहाँ गए रहे? भैया, अब जौन कही तौन तो देही करी, ले। लो। हाँ, ठीक बा, 5,000 होइ गए। अब जाओ तू अपने घरे। अच्छा। तीन गो सरसों पीट भाई, हमें ससुर दिया ना पड़े, बताओ, पिटाई नहीं करते तो अब तक हम छह बोझ पिटान हुए। कहाँ है रे अबे? मिला ट्रैक्टरवा? ट्रैक्टरवा कहाँ मिला बाबू? तू कहाँ है? ट्रैक्टरवा कहीं ना बिहान नहीं, परसों खाली हुई, काल ही चलता है। और गड़िया कहाँ है? गड़िया कहाँ है? हैं? कहाँ है गड़िया? कहाँ है? जात तो हम बलावे ना। गड़िया बाबू हुई तो टोप खड़ा कइ के गए रहन, का बोले, ट्रैक्टर लगा जहाँ के नहीं, ट्रेन बता, पता नहीं कौन लेके गड़िया चला गए। फिर ऐसा? अब वह नाई बा गड़िया, जहाँ खड़ा तुमने कहूँ विदेशी डाकू थोड़ी आए, यही कहूँ कोनो चोर हो ले गए। अब कौन पता के लेके गए, जब हम ट्रैक्टर लगा गए रहे। तो तबिया निकाल पाओ हो? तबिया भुलाए गए, नाई निकाले रहे। ये कमाता है, 1 लाख, ये घिसौट कर दबाई के मरी जाबे, का जान लो। 1 लाख रुपया बर्बाद कर दियो तू, हैं? हेरवाए आओ गाड़ी। चाचा। हाँ भैया। देखो, ये गड़िया खरीदे हैं, नीक बा। हाँ, गाड़ी तो चमचमा लिए रे। हाँ। हाँ, कहाँ लिए है? अरे, वहीं रहिए, मने, अपने संगरिया रहे। हाँ। तो वहीं रहिए, हम खरीदवा दिए ना। अच्छा, खरीदवा दिए ना, अपना ना मने खरीदे है। कोनो दलाल तो ना है? अरे, दे रहे भाई। अच्छा, यही दोस्त है। हाँ, गड़िया ठीक बा ना? अरे, चमचमाती गाड़ी है। नहीं, अभी नई गाड़ी है रे, खाली धोवाए वाए ना आई बात है, एकदम नई गाड़ी। धोवाई दी और मेंटेन हो जाए। अरे, मने, हे, ई तो 9000 किलोमीटर चलिए, कहाँ से लूट लाए रे? 20,000 में खरीदे ना। ये तेरे गधा के तो बड़ा मार दिए था तो। हाँ। अरे, ये 80,000 के गाड़ी है रे, कहाँ पाई गए थे? अरे, मिल गए जुगाड़ से। कागदा है? हाँ? कागदा उगदा बा? कागदा बिहान कहे बा दिए था। अच्छा, बिहान कहे। हाँ। चल, ले जा, ले जा, गाड़ी बढ़िया पाई है, ले जा। चलाई कुछ दिन, देखी कौन में चला। हाँ, हाँ, ठीक, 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 हाँ। अरे, गाड़ी, ई गड़िया हमार, ई सार कहा था हम 20,000 का खरीद के लायन है, और उ सार कहा था हेराई गए। अब बताओ हम, इन्हन के कान कौन राजनीति बाटे, 1 लाख के गाड़ी है, सार 20,000 का खरीद के लाए है। अब हम चलते ही उन्हें 20 लाठी मारब, तब सरऊ कबूली है कि कहाँ हेरवायन, कहाँ गायब किहन है। और 1 लाख के गाड़ी हमार, ये कहा था हम 20,000 का खरीदे है, गड़िया में रोलवा चलाई दिया इनके, रोलवा में गड़िया डार दिया इनके, तब नहीं पता लागी। अब चल थई FIR करबे और चार छह लाठी होई के तरफ जय दनादन, जय दनादन, जय दनादन, कोई कर आ गई। का के गड़िया? गड़िया का के बताओ? कौन है गड़िया चोरी होई गया बा? चोरी होई गया, चोरी होई गया, चोरी होई गया, चोरी पटक मारी दिया भाई, हम लोग जाओ। चोरी होई गया, चोरी भाई, चोरी भाई। बताओ, बताओ, सही बताओ, सही बताओ ना, नक्शा, नक्शा मारो। बताओ, सही भाई। कहाँ है गाड़ी, बताओ। कितने बेचे? बेचे ना है बाबू, फिर कहा था बेचे ना है? बेचे नहीं है। बताओ, बताओ, बताओ। मार उन्हें लबाई टूट जाए। वही हाथवा से पैसा लियो। बताओ, का किए गड़िया? कै रुपये बेचे? बताओ, जल्दी बताओ। 20,000 के बेचे। तो 1 लाख के गाड़ी 20,000 तुम्हारी। No, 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 no. अरे, 20,000 जाओ। उठ, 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 उठ। उठ, उठ। कागज हमरे लगे बा। चल सारे हमरे साथ में। अब हम एफआईआर करके आए। चल, चल, चल। हे बाबू। का? हम थनवा लेके ना चलो। तब बताओ। अब तू आइडिया बताई। बताओ का करी? एगो गड़िया कागज तोहे लगे ही बाटे। हाँ, हाँ। और तू कइ आओ एफआईआर। हाँ, अरे। और 20,000 उनसे हम लिहे रहे। हाँ। तो 20,000 हो जाई नफा में, ओकरे बदिया उ जौन पैसवा बस डाँड़ बाँध पड़ी और मिल जाई। और गड़ियो मिल जाई। और गड़ियो मिल जाई। सही कहे रे, आइडिया भूल गए। अरे सारे हमरे कुल मा इतना सही सारे दिमागदार पैदा भए हैं। हाँ बाबू, तू जाओ, एफआईआर सारे कर। चल, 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 हम कह के आई। हाँ, जा। सर, नमस्कार। नमस्कार। का बात है, बताओ। साहब, हमार गाड़ी चोरी होइ गई। गाड़ी? हाँ। कौन गाड़ी रही? मोटरसाइकिल। टीवीएस। जाना था? हाँ। हमार नाम इंस्पेक्टर त्रिपाठी। हाँ। अब मारी का पीट का मारी का लाठी। बुझ गइला? बुझली, बुझली। का नाम बा? नाम बा आपका इंस्पेक्टर त्रिपाठी, फेंक के मारे ला लाठी। हाँ, बुझा गइल। चला, तोहार एफआईआर लिख लेई। हाँ, चला, लिख लिया, लिख लिया। कौने सन के गाड़ी रहल? 2022 के। 2022 के? हाँ, ये नई गाड़ी है, चलल ना है। ठीक बा। बहुत साहब हंसा डाल बता। अरे साला, कौनो बाहर के चोर है कि घर के चोर है? तो बाहर का चोर कहाँ से आ जाएगा? यही जवार के चोर होगा। बता है, का नाम रहल ओकर? उ पंचम गाड़ी ला रहे देखावे। पंचम? पंचम। बड़ा अच्छा नाम बा। हाँ, पंचम। चल देखी। अरे मार मार गांड तोड़ दे। हमार नाम इंस्पेक्टर त्रिपाठी। बढ़िया मिल जाए ना साहब। फेंक के मारी ना लाठी। बुझ गइला ना? बुझली, बुझली। बार बार तोहरा समझावे के पड़ी? ना, ना, बुझली। चल, चल। बुझली। मिल जाए ना गड़िया? मिल जाए। हम बहुत ईमानदार इंस्पेक्टर हैं। हाँ, साहब। अरे, हम जब ना गली में कुत्तिया भूकेला, हाँ। हम गली छोड़ देला। और सुना, हाँ। जब हमें गुस्सा आ जाला, हाँ। तो हम साला लात से पापड़ तोड़ देला। हाँ। साहब, इतना ताकतवर हो? हाँ। अच्छा, साहब। अगर तोहरा के ना विश्वास पड़े, हाँ। तो कहूँ बफर सिस्टम लाग रहा है, हाँ। तो देखा कैसे पापड़ तोड़ी ले। हाँ। हाँ, साहब। हाँ। और साहब, और बहुत अरे, ताकतवर। बहुत ताकतवर है हम। हाँ। पंचंगवा जहाँ देखी, वो पेट में पेशाब करे। हाँ। हाँ, तोहार गाड़ी और तोहार सब कुछ देवा दे। चला। कुकुर देख के भागे। अरे कुकुर, हाँ। कुकुर तो देखी ला, अगर बड़ा कुकुर देख लेला, हाँ। तो हम निहुरे निहुरे भाग जाए। बहुत बढ़िया है यार। ये गाड़ी देखो। का बात बा साहब? तू गाड़ी चोरी के खरीदे बाड़ा? नहीं साहब, 20,000 में गाड़ी खरीदे हैं हम। ई का कहत है? ई के हुए? जेकर गाड़ी है, ओकर मालिक हवे। कैसन मालिक? हमने जानते नहीं है। जोकर के दादा हम ही हुई। तो जोकर के दादा हो? और का? जोकर तो गड़िया बेचत कहीं हमारे दादा मर गए। अरे सुना, हमार नाम इंस्पेक्टर त्रिपाठी बा। अच्छा। मारी बा फेंक के लाठी, बुझ गइला? हाँ, बुझ गया। का बा हमार नाम? इंस्पेक्टर त्रिपाठी, फेंक के मारे हाथ लाठी। बुझ गइला? हाँ। तो ऐसन बा, हाँ। तू चोरी के गाड़ी खरीदला है? ना साहब, हम तो हाथों हाथ खरीदे रहन। अब पैसा कागजा कहाँ है? कागजा कहाँ? कागजा दिए कहे रहे अभी तो का दिए कहे रहे? कागजा हमरे लगे रहा। चार लाठी मारे के बाद दिमाग सही हो जाई। और चोरी के गाड़ी खरीदे का अंजाम होला, पता है? अरे साहब, हम चोरी ले जाके जेल में कर दे तो चक्की पीसत पीसत तोहार उम्र कट जाई। और सुना बात हमार ध्यान से। हाँ। और चोरी वोरी के चक्कर में मत पड़ा, 50,000 रुपया दे दा। और का नाम बा इनका, गाड़ी वापस कर दा। अरे साहब, दोनों दे दी, दोनों ना दे पाए, लिया तो तीनों लिया। हे, तीनों क्या मतलब है? तीनों क्या चीज होता है? अरे पैसो दिए के पड़ी, गाड़ियों दिए के पड़ी, मानो सम्मान चला जात बा, तीनों हो गया। वो तो तीनों ले ले। तो बचल बा। और कहूँ पब्लिक के बीच में तू हथकड़ी लगा के जइबा तो और मान सम्मान खत्म हो जाई। और ये रफा दफा कइला मामला। दे, दे, बुझ गइला? पैसा दे, पैसा दे। पैसा दे? हाँ। और कुछ ले दे के ना चली। तो मैं लेन देन वाला समझ जाता का? पैसा हम करके यहाँ काम अरे हम बहुत ईमानदार बानी, समझा? ईमानदार हम इतना बानी कि लोग हमारी ईमानदारी के तारीफ करल पूरा दुनिया में। अच्छा। और घूस पात ना खाइला हम। तो साहब देही पड़ी? हाँ, दे दे, लाओ। ए साहब, पैसवा बा नहीं, पैसवा लगा ना लिए है। तब कहाँ बड़ा गुल्लक कौन धरे है? कितना बड़ा गुल्लक बा तोहार? अरे, वो ससुरारी मिला रहा है। ससुरारी? हाँ। हाँ, वो तो गुल्लक बहुत बड़ा होला, लेकिन सुना, ये कैश दे दे, बाकी वो गुल्लक के बाद में फोड़िया, निकरिया। 50,000 बा वो। चला, 50,000 बा। 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, और 50 बा। इनके अरे चला रखा यार तू। ए साहब, 500, 500 कम। छोड़ दीजिए, आप जाओ, जाओ, ठीक है। 500 कम हो जाए तो। आइंदा चलो जाओ। चोरी के गाड़ी मत खरीदिया। समझा? ना साहब, ना खरीदब। ओकर अच्छे तरीके से जांच पड़ताल कर लिहा, तब खरीदिहा, ठीक बा? ठीक है साहब, ठीक है। चला, ठीक बा। हमार नाम इंस्पेक्टर त्रिपाठी, और फेंक के मारी ला लाठी। हाँ। भाग जा, दोबारा देखना पड़े। का बताई, धन गए धर्मो चला गए। गाड़ी वाड़ी दलालन से नाई खरीदे। 20,000 वह दिहन, 500 का दलाली दिहन, 50,000 साहब के दिहन, 70-75 हजार होइ गए। इससे बढ़िया जैसे गए हुए नई गाड़ी लिए हुए, ना कोनो बवाल रहत ना कुछ, कहूँ मारपीट ना आई गन, इतना ठीक बा। अब चलते एजेंसी गाड़ी लिए, अब कहूँ दलाली से ना लिए।